कच्ची कली कचनार बाड़ू, कच्ची बा उमिरिया। पतली कमर तोहार जानू, बसेला नजरिया। पतली कमर नाही लागी तोरे हाथ में, सौ सौ गुंडा। ये मोरी मैया, अरे देखो ललका जिज्जी, बड़की जिज्जी का है। अरे दादा, रील बनावत ही हो पिछवारे एक झाली मा। और ऊपर से गाय गाय कहत ही पातर कमर है, इनका पातर कमर है। ये सुन सुन दखिनहिया और सुन, हमहू सुनत रहन, बहिर नाई है तोरे आस। आ देखा केतना बढ़िया रीलिया बना। अरे हमार मुँह वैसा है ग्वाला मटवाला भरुका अस की खूब सुंदर लागी हम। लाओ फिन से एक दाई टराई मारी, के जाने अबकी वाला और नीक बन जाए। हे चढ़ल बा जवानी गोरे मार के राखा ताला, ना ता एक दिन चली जइहा कमरिया पे भाला। फेरा में ना पड़ा बाबू रहा बचई के। हे सौ सौ गुंडा, सौ सौ गुंडा मर गइल मोर जुड़वा तर दबाई के। जुड़वा ना दहिया तरा दबांग मरी जाए तो चटनी होई जाई है। को ललका जिज्जी, कवन सनेसा लइका आवा गए रहा, कहाँ फंसी गवा गो? हे हाँ, अरे हम तो बतिये भुलाई गन। जिज्जी का आगे, कहो, कहो, हे दखिना, कहो जिज्जी से। अरे हे जिज्जी, हे जिज्जी। ये मोरी मैया जैसे दखिनहिया बोले। आहि जाओ नास भए लोग, निहाय तू दादा, ई मेरा चक्का बिचक्का मार ठाड़ी होती कि मनई सीढ़ी पर से गिर मरिन जाए। अरे हे हमारे जिज्जी, अरे दादा, बोले ना कहू हाँ गोहराने है जिज्जी, लेकिन कहाँ सुने, तू रील बनाम बाजी रहे हो। अब जाओ जिज्जी, मने यह झलिया और हम का करे चली आओ दादा, साफे जगह बनाओ तू जब बनाओ हिक सौ की आती रही हो। हाँ, और जौन कहा थी जिज्जी कि मने चक्का बिचक्का आए हो, दखिनहिया दुई हाँ गोहराई सुनो नहीं तो का करे क्या हो? अच्छा, तो तोहरे लोग का कहे मतलब है कि चली दोरो कड़ी लाची? अरे सभे चुआरे पिछुआरे बनावत है रील सील, ऐसा झलिए झुंगम बना बना वायरल होत हरिया ललकी दखिनहिया। ऐसने कुल जगह के नास भइल लोग जल्दी वायरल होत है। आ जाओ जिज्जी, जौन मेर बात करे थू मने रहे मोट, और गाना गावे पातर पातर कमर कह के, तो के तहार वीडियो देखियो, तहार रील वायरल होई? सब कही हो देखो मोटकी झूठ बोलती बा। कब हम गाय दिहन पतली कमर, बहुत सुनात है तोहरे लोग के। ये कहन है कि सौ सौ गुंडा मरि गइला मोर जुड़वा तर दबाए के। अरे हो देखो हो ललका जिज्जी, जान परत है कि हमहू तुहू बहिर रहन नाई सुनन। ए जिज्जी, अरे हमारा दखिनहिया कनवा धोखा नाई दी, सुनन है ऐसे कहियो है। कहा हंसवाई दी गाय तब हंसाबू ऐसे नाई। अच्छा तो बड़ी होशियार हो दोनों जनी, तो गा हंसवाई दो तो। कमन टोकवा रहा रे दखिनहिया, हम तो भुलाई गन। आ जाओ ललका जिज्जी है टोकवा रहा, जैसे कहीं नाई है, पतली कमर नाही लागे तोरे हाथ में। हे सौ सौ गुंडा, सौ सौ गुंडा मर गइला मोर जुड़वा तर, ओहो जुड़वा नाई कहू दहिया तर दबाए के बदियम कह दे है जिज्जी। अरे हाँ रे, हम तन्हन का जमावे का मारा ऐसन कहना है कि देखी तन्हन के एकदम दिमाग से याद होइगा हमार गनवा कि नाई रे। जब तन्हरे दोनों मिलन के दिमाग से ती याद होइगा तो जान ले वीडियो देखे वालन के तो और दिमाग से ती याद होइ जाई। अब तो जान ले वायरल होइ जाई पक्का, वनहु लोग ऐसे सुन के गई हैं, हे सौ सौ गुंडा मर गइला मोर जुड़वा तर दबाई के। जे जुड़ा नाई बान्हत होइहैं तेहू बान्हे लगिहैं रे। हाँ जिज्जी, ऐसा गर्मी में सभे जुड़ा बान्हती होइहैं। अच्छा तो ई बताओ कौने काम में तोहरे लोग हैं तो खेरत हम्मे आयु? बताओ ललका दीदी, बता नहीं देती हो? अरे चाहे तू बता चाहे हम बतिया, यक्का है, कहूँ दूसर तो है नहीं जे बताए। बताई दे, बताई दे, दखिनहिया तहीं बताई दे। अरे हमारे जिज्जी, अरे हमरे देवरू कनपुरा है, जौन हंसाई ता हम कानपुर से कमाई कर। हाँ तो कौनो कांड कइ डारिन का रे दखिनहिया? अरे जिज्जी, हम हो ललका जिज्जी अपने कान देखेन हा, आँखी सुनेन हा, उ उल्टा बोली थे जिज्जी। हाँ, अब ओका दोहरा के ना समझाओ हम, अपने काने सुनी हो, आँखी देखी हो बस। हाँ, और ओकरे आगे बतिया बताओ। हाँ तो सुनो जिज्जी ना, अरे दोनों जनी सुने ना है, जैसे जान परत है कौनो बिटेनी से ती बतुआत है दादा रे। पूरा एरिया है, वह तो बड़ा सुधर है, तो के हो मेर निकरिन दादा? हमारे जिज्जी, अरे इतना भर नाई मनवा का लावा चाहत है लावा। अरे मोरी मैया, शायद बूढ़ा उढ़ा को जनी है नहीं, नैहरे गई सब है। अब कहूँ दादा ये सुना हो कि उनके लोग ना ही हो या आके लइका फाटी पर है अपन मेहरारू। कहाँ तो हमरे लोग का बूढ़ा बोले हैं रे। जाओ जीजी, निहायत ही जौन मेर बात करत ही हुई कि मने हमरे लोग का का बूढ़ा बोली है दादा, कहूँ हमरे लोग देवरू का पैदा करे रहन कि बूढ़ा करे रही। ए, तो अबही बतवात हैं का रे? अगर बतवा था तो चल के चल सुना जाए, केन कनपुरही लावा अब की। कौन पता जीजी कि कनपुरही हो कि यहीं कहूँ खोए। अगर कानपुर का ठहरल तो लइका अगर आए तो कनपुरहिया कहा जाई। जाओ हमारे जीजी, तू तो पहिले जोड़ लिहू कि लई आवा। जीजी, अरे चल के सुनो, अबहीं का जनी लई है कि नाई, कौन पता ही हो दखिनहिया। अरे हमार कनवा धोखा नाई दी, कान का कहिन, अइबू नाई, तो हरियन से मनो बिटियावा कहिस कि हाँ आइब। अब चल, चल, चल रे, चल सुना जा, चल। अरे अम्मा, अम्मा, ऐसा क्यों ना आई? जितना बूढ़ पुरनिया घर कर रही, सब चली गई आपन आपन नैहर करे। अरे यार, तू टेंशन ना लियो, हमरे भौजी ओजी इतनी नीक ही ना, इतनी नीक ही ना कि एक्के दाईं समझाई दिया, बस फुसलाए ले, बस पलझी जइहैं। अरे तो तू समझे कोशिश करो, हम अपने भौजी ओजी से बात करब ना, तू काहे घबरात हो? हम अपने भौजी लोग से बात करब। हाँ, कौनो जरूरी है कि दादा सरसैया लादे रहे तो हमहूँ लादी? पुराने जमाना के ख्यालात में हम ना जिए वाला होई, हम लव मैरिज करब तो करब। ऐसा ही तो मौका है, अम्मा, अम्मा है ही नहीं घरे। का कहत हू? हमरे भौजैयन मा मालिक के हुआ? बड़की भौजी और के, जैसा पहलवान ही वैसा मालिको ही वनही। अरे तू टेंशन ना लियो, जौने दिन तू आ जाबू वही दिन तू अगर हमरे भौजी ओजी के देखबू ही तो तहार तबीयत खुश होइ जाई। इतनी नीक ही कि खूब हंसावा करत ही, दिना भर हंसावा करैली, कुछ ना कुछ मजाक कई कौन के लोग। अच्छा ठीक है ना, हम धरित है, भौजी ओजी से बातचीत करित है और तू कुल तैयारी वैयारी अपन बनाए रहो। हम चाहित है ना कि अम्मा, अम्मा बाहर से आवे कि तू पहिलवा आई जाओ। काहे से कि एक ठो कहावत कहा है कि भइल बियाह मोर कर बियाह का, और जब मियाँ बीबी राजी तो का करेगा काजी यार। पहले आओ तू, ओकरे बाद अम्मा उम्मा जब अइहैं तो भौजी उजी उनको लोग का समझाए दिहा। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है, हमहूँ रखित है। अरे तो तू जल्दी आने हो तो हमहूँ जल्दी आने है, ठीक है। हाँ, हाँ, धरो, और तैयारी कुल कइ लिहो आपन, ठीक है। अब हमसे यार जब तू प्यार करे ही हो ना, तो अब वहाँ रहे तोहरे कौन फायदा है? जेसे प्यार रहे तेकरे लगे रहे के चाही। तो आपन चली आओ बोरिया बिस्तरा बांध के, का करे खाए। ठीक, अच्छा, रखो, रखो। हाँ, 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 जाओ धरो उठाओ। अच्छा, बाय। चली बाऊ, बात बनी गई, वह आवे के तैयार होइ गई, आपन धरत उठावत ही। हाँ, अम्मा, अम्मा का पहले आई जा, अच्छा ही रही। सुने रे ललकी दखिनहिया। हाँ दादा सुनेन। हे बाऊ जीजी, अब जब देवरू बाऊ अपने गरिया लफरिया डमने होए वाले मेहरारू से हमरे लोग का इतना बखान दीन, तो जीजी अब तीतौ ना बनो। वह तो हमहू सोची थे रे दखिनहिया। हाँ हो जीजी, हमें हाँ हमरो लोग मिलाए दो देवरू के, का करे खाए। हाँ दादा, नवा नवा जमाना है तो का करे, जनायमान हुआ जा कि हमरे लोग एकदम बाजार गंवारा नाड़ी है गाँव देहात के करिया। तब और का जीजी, अरे दादा लव मैरिज को जमाना है हो जीजी, आजकल का लड़के लड़कन का जनते हो। तब यही मारा तो कही था को जीजी, का करे तीत हुआ जाए कि नहीं? हाँ, अच्छा चल अब सुन लिया गया ना, अब जो निश्चिंत होइगा कि हाँ यही कुल मेर का बात होता रहा। अरे हे ललकी दखिनहिया, अब इहो जान ले, अगर देवरू हमरे लोग का मनिहा जनिहा ना, तो देवरनियो मानी जानी रे। क्या जाने जीजी, अब तो आवे के बाद पता चली। हे जीजी, हमार मना कहा था आज लइहा में। अरे वह मेरा हमरो मना कहा था रे, अभी बूढ़ा उढ़ा हइयो नहीं। बूढ़ा उढ़ा का पहले नहीं आवे, तब भी नहीं खाना, उनका लोग पुराने जमाने में मनई कच्ची में कच्चा कढ़िया। हाँ, तब और का जीजी, अरे चार बात हमरे लोग का दी है कि तोरे लोग के रहते कैसे लाइन खदेरी कहे नहीं। अच्छा भाग चल, नहीं बा कोनो ओर से देवरू आ जाइए तो ये कहिए कि बताओ ही केरक लगे दपाक सुनत रही हमार बात। ये हाँ हो जीजी, हम तो बतिये बाती में भुलाए गए, सही बात है, भाग चलो। चलो हो दखिना, अब कौन हो रही हो? आओ दादा आओ, कौन हो रही है, कहूँ हम नीक लागत है, काहे ठाड़ है घमम। तो भौजी लोग, यह कुल बात हो, बहुत जाने रहो, हम हद से ज्यादा उन्हें चाहत हई और हमरे यह डर लागत है कि कहूँ उनका महतारी बापन को बियाह ना कर दें, इससे अच्छा कि हाली से अपने घरे आ जाएं। हो, तो मने हमा कवन बगदा है, अब लई आओ बाऊ जब चाहत हो। हाँ, अरे अब नया जमाना है, नया नया फैशन है, तब भैया अब हमरे लोग जान लो नए जमाना खोई। भौजी लोग, अब तोहरे लोग का समझाई बुकरब तो आसान रहा, अम्मा उम्मा होती तो नाई समझाए मिलत। यही मारा हम कहन दउओ बढ़िया मिला है, अम्मा उम्मा हई नाई। लेकिन तो एक बात जाने रहो देवरू ना, बूढ़ा उढ़ा अगर आई दादा हमरे लोग का बोले बाले लागी तो कह दिहो कि अम्मा हो हमार मर्जी चला है भौजी ओजी के नाई। हाँ दादा, नाई तो हहिया का खान हमरे ही लोग के जीव का परी है, कहियो कि मने तोहरे लोग के रहते ऐसन होई जा घर मा। अरे भौजी लोग तनिको भर टेंशन ना लो, तोहरे लोग नाई फंसे पैबू, वन्हा हम लई आई, लावे के बाद अम्मा अम्मा से निपट लिया। यही नाते हम जल्दियान है कि अम्मा अम्मा से पहले वह आई जाए। तो जाओ ना बाबू, जाओ तब अपने मिशन मा लागो और डराओ वराओ ना। अरे यार, यह कौने कपड़ा में तू बाटू, यह कुल कपड़ा में ना चलो। अरे तो अब धीरे धीरे आदत छूटी रही है, में से साड़ी पहिन ली कि जना सक्का तेहू सक्का जात। अब जानत हो कि नैहरे में अराक फराक जींस टॉप यह कुल पहिने का आदत रहत है। अच्छा सुनो, अकेले चली आयु यार, एको बैग सैग नाई लायु कि कपड़वा बदल लेती, वही में कपड़ा धरे आए होती। फिर वो कुल पागलपंथी वाला बात किहो, बैग वैग पूछो एको दाई, अभी नहीं तो कहो है, वही फूलो के पिछवा झाँको, सारा के सारा बैगवा उठाए ला है। अपने भाभी वाला मुड़ो मोढ़े वाला चुनरिया, उनका सड़िया बिहौतिया, कुल उठाए ला है। अब वही के साड़ी पहिन के घुघुट काढ़ब। यार, तू आपन चीज खाली लाए होती, समीज सलवार ओलवार, का कर अपने भौजी के देह उजारी लायू? तनी तू चुप रहो तो, भौजी हमरे नैहरे जिंदगी भर हमसे लड़बे किही, तो चलत का काहे ना उनका दुइ चार साड़ी झटक ली। तब बैगवा कुल कैसे लइका आयू? अब यही देर में देर ना करो, हम पहनहु खजाने हो, लाओ झट से पहन के घुघुट काढ़ ली। सुनो, हमहू एक ठो झोर में दुइ ठो जयमाला है, हम तोहरे गटई में पहना दी, तू हमरे। ठीक है, ठीक है, ओकरे कुल बिना नाई बगदी ना। और सुनो ई, हम अपने भैया वाला ई मुड़ो क पगड़ियो उठाए ला बाटी, वका तू लगा लो कि जने दुल्हा लागो, दुल्हा। काहे से कि अब हम अपने भौजी वाला सड़िया पहिनब, घुघुटवा काढ़ब तो हम दुल्हिन लागब, तो तुहूँ तो कौनो ओर से दुल्हा लागे के चाही। अच्छा, कुल बात छोड़ो, हम तो 1 मिनट में दुल्हा बन जाब, ठीक है? लेकिन ई बताओ, तब कुल बैगवा तू कैसे लइका आयु? अब ओका कुल तू ना पूछो, हमरे घर भर गए रहे ठानी के मौसी के यहाँ बियाह रहा, बियाहे में। बस हम कहन बढ़िया दउओ है। अपने गौवा के खिलड़िया से कहन कि बाबू हमार कुल बैग अपने टेम्पू में लाद लो, हम जाइत है मौसी के यहाँ बियाह बाय। बस अपन उ जुरती ना लादिस लुदिस, ओका किराया भाड़ा दइ दिहन, रोडे पर उतरि के उ चला गए, बस एक एक बैग घुसका लेहन ई जंगल ओकरिया। अब उ बेचारा इतना मूर्ख बन गया ना कि जानत रहा कि हे हाँ, इनके घर भर गइले हैं बियाह बाय। और तोहरे आजी बाबा? अब का चाहत हो, आजी बाबा के उठाए लाइत का, घर रखावत हो उनके लोग। अब तू ही गुदुल्ली गुदुल्ली कई के और देर में देर करो। नहीं, नहीं, तनिको देर नहीं करब। चलो फटाक से तू पहनो, फटाक से हम। अब बैग वैग चलो, आधा अपना ले लो, आधा हम, घेर वही वाला हुआ कुल। और सुनो, ई तोहरे भौजी ओजी इंतजाम उंतजाम घरे करे ही कि वैसे झूरे झार हम उतार लिए हो, तनी फोन फान कइ दियो, जब उनके लोग कुल जनते ही तब का। अरे तू टेंशन ना लियो, अपने जरूरत भर भौजी ओजी वहाँ इंतजाम करे ही कुल, हम बताइ दिया ही, आजे लइका आई थे, इंतजार करत होइहैं तहार। अच्छा तो चलो झाली में लुका लुका हाली हाली तैयार हो जावा जाए। हाँ, हाँ, ठीक है। लाए तो भयवा हमार खूब दूबर पातर छरहर भौजाई। या भौजी लोग, अरे एक एक टोक गाय का शुभ कइ दियो, सबका मेहरारू उतारत का गावत हियो। भागो बहिनी, जब वो पैदल चली आई तो का उतारे खाए? अरे गाय दो भौजी लोग ना, एक टोक गाय दो, सही कहा थी दीदी। या जीजी रे गाय दे हो, देखो देवरू सौकियाई गए कि सबके दुल्हन गाय गाय घर मा लइ जाली तो हमरा लइ जा। सही दखिनहिया कहा थी फुराई जीजी। ई फैशनदार बन्नी निकली जब कार से, कोहबर में जाना बन्नी पौआ संभारी के। है जेठनी का पैर छूना दीदी समाज के, ई फैशनदार बन्नी निकली जब कार से, कोहबर में जाना बन्नी पौआ संभारी के। हे सासू के पैर छूना माई समाज के, ई फैशनदार बन्नी निकली जब कार से, कोहबर में जाना बन्नी पौआ संभारी के। हे जेठऊ के इज्जत करना बड़ा भाई समाज के, ई फैशनदार बन्नी निकरिस जब कार से, कोहबर में जाना बन्नी गोड़वा संभारी के। गजब तोहरे भाभी वाभी वह दिना गाय का हम कचवाई दी खड़े खड़े, अंट संट कत्थू लाग नहीं गावत रही। अरे रात रात जब उनके लोग के सथवा रहे लगबू, तब देखो कितना मजा आई। हई लो मुँह देखउवा, हथों में लिहे हई। 72 दाई मुँह देखे हो, तब का मुँह देखउवा? अच्छा लाओ तब टिफिनिया खोलो, कुछ खावा जाए। देखी भौजी लोग का दिहे ही पैक कई कर। बे का दिहे ही, कान का भेली वेली का गुलगुला बनाए ही। कहीं हमरे लोग के यहाँ गुलगुला शुभ होत है, खाए ले हो। अरे तो का भा, कम से कम शुभ शुभ होती चीज बनाई तो। सुनो, ई एक ठो बात कही। एक बात नहीं, 100 बात कहो। अब तू हमार मेहरारू बन गई तो तहार ना सुनब तो केकर सुनब? अच्छा, तू कितना कमाए उमाए हो आज तक कुल? ओ, कमाए के पूछत ही हो? कम से कम 25-30 लाख तो कमाई लिहे है, छोटैया से बम्बई रहत रहन। तब कुल हम्मे दे दो बैंक के पैसवा। तुहैं दे दी? ऐसे बैंक के पैसा इकट्ठे निकल जात है जौन पकड़ाई दी? अरे हम चली था बस कुल हमरे नाव जमा कर दो ना। अच्छा, और एक चीज पूछी? पूछो। बियाह हुआ कई के लाए होते तो डाले वाले पर जेवर गहना गए होत, अब डाले पर जेवर गहना नाई गा है, तो हमरे काने गटे बनवाए दियो। ऊ तो आजे प्लान हम बनाए ना कि अब जाए तो लइका आई था, तहार बियवत होई जाए, तोहरे देहिया खाली ना रहे, कुछ ना कुछ पहिने रहो। ठीक है, पैसा वैसा हमरे नाव कइ दिहो ना। टेंशन ना लियो, आजे चलो, आजे नाव कइ दी। हे जैसन सोचले रहली वैसन पियवा मोर बा, सांवर बना, लेकिन गोरहर तो बहुत हो। है जैसन सोचले रहली वैसन धनिया मोर बाय, तनिको ना ललचहिन बाय। लेकिन तो ललचहिन तो बहुत देखात ही। बहुत बढ़िया गावा लो। तुहूँ बहुत बढ़िया गावेलियो। हे, लेकिन तो गुलगुलवा खाके शुभ करा जाए तो पनिये देवे के भुलाए गई तोहरे भौजी लोग। तू टेंशन ना लियो, भौजी लोग भुलाए गई तो सूतत होइहैं, हम जाइत है पानी लेके आइत है, ठीक है? ओ देखो, बैठले घुसुक गए। जाओ, जाओ, अबहीं जानत नाय हो हम के होई, कई दिन टिकब तोहरे घर मा। हमरे जाए के बाद थाह लागी तोहे के रहा, के आए रही, काहे फुर्र होई गई। देखो केतना बढ़िया जलेबी छाने बा हमार नौकी देवरनिया। जरा खुश होई गए देखिन के तो खाई के तो और खुश होई जाई। हाँ, जलेबी गरम खाए जाना है मोटकी जिज्जी, अपनो भी खाना ललकी दखिनहिया को भी खिलाना, गठरी में गठियाए जाना है मोटकी जिज्जी। खूब गठा बाऊ, ऐसा लव मैरिज कई कई आए जाता नीक है। अरे वाह जिज्जी, खूब जलेबी खाए जात है अकेला अकेला। अब है बउरहिया, अब इन्हें तो देवरान पकड़ा गई हैं। हमरे तीनों मिलिन का हिस्सा हिम है। जा न दखिनहिया, जा ललकनी फेर लावी। तीनों मिलिन का हिस्सा, चल खावा जा, मौज है करे। ऐसन देवरान सबका मिला, बड़ा सेवा करत ही नहीं। ई तो बतिया सही कहे जिज्जी, नजर न लागई, बहुत चेतत ही। अरे रतिया में तो हमार हाथ गोड़ घंटा भर दबा तब गई अपने कोठरी में सूते। तो जिज्जी बलुक हमरही दया लागी कि मने दिना भर कमवा धमवा करा करत ही तो का ई नाई मनई हो कि थकत होई। तो हम कह दियन रहे जो अब ना दबाओ, जा अपने कोठरी में सूतो। तब मने अब चली गए। आई तो है ये हारे सेवा हमरो बहुत करत ही रे, घंटा भर हमरे मुड़ो खाली ढिलवा हेरी से। अच्छा सुनो ई, अब ठंडा आ जाए तो मजा ना आई रे, अभी कुरकुरा है। जा ललकनी फेर ला, तो साथ खावा जाए। हाँ, हाँ, जिज्जी, ज्यों गन त्यों हम अब ललका जिज्जी के लइका आएन, रुको। ला, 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 समधी। बहुत बढ़िया देवरान पान, सही बात है। लाओ, हाली, हाली अपने जाने मन का बताई। अब तो वह तो वैसे सुन के खुश हो जाइहैं। Hello, hello, hello. हाँ, हाँ, उठा तो। Hello, hello. हाँ, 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 हम आराम से है, अपना कैसन हाव? का कहा? ठीक ठाक हो? अच्छा चलिए, अरे बाप रे बाप, अबहीं जानत हो कि पहुँचते रचन हत्तीगड़म, कैसो कैसो तो इनसे जेवर गहना लाए पान, कैसो कैसो तो इनका रुपया अपने नाव करा पान। अब थोड़े धैर्य धरो, वैसे इतना खुशखबरी वाली बात तुहैं सुनान। हाँ, जब तू भूजा छोड़ रहो तोहरे कुछ रहबे नाई किहा, प्यार तुहसे करे रहन तो अब केहू दूसरे के प्यार में फंसाई के तेकर धन लूट के अब तोहरे लगे आवे वाली है, ऐसे बड़ा खुशखबरी की बात और का है? थोड़ बहुत अगर तोहरे खाए जिए भरे काटत तो का करे, हमें हाइबे करित। का? तब अब निकर दी, अब का करे मैं बैठ के? हाँ, तो वही कुल के नाते तो फोनवा किहन है। हाँ, निकर देब आ जाए। रुपया पैसा अनुकूत मिल गया है, ना नैहरे हमरे माई दादा देता है, ना तोहरे माई दादा तुम्हें देता है। अब तो मिल गया है, चलो बढ़िया मौज से जिंदगी जिया जाए। का? अरे हाँ, परिवार, परिवार नी कहाँ चाहे बेकार, हमें ऐसे का मतलब, कहूँ यहाँ हमें रखा है। हम बहुत होशियार है, का कहत हो, कैसे फुसलाए पान सबका? हो, खूब सेवा जेठनियन उठनियन के करन। मर्दा हमार वैसे खुश होई गए, का कहत हो, मर्दा ना कही। अरे अब चाहे दो रोज कतिया है, चाहे चार, मुँह से मर्दा तो निकरी। अरे भला भाई साड़ी पहनत पहनत घूंघट काढ़त काढ़त जान जात है। सभे कहीं चाहे जौन पहनो, कोनो रोक टोक नाई है, बस हमारे खूबी के ना कि हम बड़ी नीक है, संस्कारी है, सहला लाई देखावक मारा हम सड़िये में रह गए। और घूंघट एक हाथ का हरदम काढ़े रही था। ठीक है, वही मिला बोलब तब बताए पूरी बात। हाँ, अब एका जाने रहो, बनी करे वाली है, फोन फान करब तो फोन उठाए लिहो। ठीक है, ठीक है, तब काटो। हे जीजी, अरे वहरिया ताको, का देवरू लपकल आवत हैं। हे हाँ रे दखिनहिया फुरे, ललकनी। हे, अरे देख का देवरू आवत है रे दौरा बेचारू। लागत है जीजी कोनो वैसन बात है। के जाने दादा, मेहररुआ तो सोझ पा, वैसे नाई कुछ बना बिगड़ा होई, अब अगवा के जाने। अरे देवरू, कवन ऐसन बात होई के दौरा लाया है? भौजी, जौन चीज हम तनिको सोचे ना रहन, तौन होई गए। का होई गए बाबू? भौजी, हर तोहरे लोग बतुआती हो, हर कुल जेवर गहना लेकर चंपत। हाँ रे बापा, ई का तू कहत हो भैया? हाँ भौजी, जौन जिंदगी भर 15-16 साल से भाग गए रहन, बाहरे कमात रहन, रुपया पैसा कुल लेके गए। जा बाबू, यही नाते कहा अपने मन का काम नाय करे के चाही दादा। जहाँ माई दादा बियाह गौन करे, तहाँ अपन खुशी खुशी कई ले। बाप रे बाप, ई तो कहो दादा, अम्मा, अम्मा ना आई ही। भौजी हो, अब जौन होई गे तौन होई गे, गौंवो गढ़ी नाई जाने रहे कि केहू के लइका यहाँ है, ठीक है, अम्मो, अम्मो नाई जानत ही कोनो बात, और तोहरे लोग हमार साथ दियो, छिपाई लिहो। अम्मा ना जाने पाओ कि हमार जन्म भर का पूंजी कमाई लेके उड़ी गए। जैसा अभिन तक साथ दियो, वैसे भौजी लोग यह बात के तोहरे लोग का साथ दियक परी। हम तो वैसा आफत का मारा हो गए, बहुत पछतात है, लुटियरी निकल गए, लुटियरी। बाप रे बाप, बाबू रे, अब कहूँ विश्वास उश्वास करे लायक नाई है दादा। हाँ दादा, सही। जाए दियो हो देवरू, तोहरे हाथ गोड़ दयो दिमाग दिहा है, फिर तू कमाई लेबो। उनका देख ले, जिंदगी भर दलिद्दरिनियो का जाय जनम पइहैं, तय मा गरीब घरे। से खाए क नाई आटी, फटा फटा पहिने छपरा तरिया रहिहैं। ललचाते लल्लाते बीती, घबराए ना। तब और का जीजी, जे जैसन करत है त तैसन भरत है, देवरू हो, तू आपन मनो रखो। दादा लई गई तो लई गई, तुहाँ भगवान इतना सुतार दिहैं कि देखे हो करी खाई, तुहूँ क संभारे रही घर भरे। करिया ललकी दखिनहिया, कैसे हमरे लोग से मीठे मीठे बोलै रही है? हाँ जीजी, सेवो भरपूर करे हमरे लोग का कि नहीं? अजाओ जीजी, लई जाबे रही, उ टिका वाली नाई रही, तब ओका चार दिन का आपन निकारे का रहा कैसा होता, आपन मीठे मीठे बोल के निक के निकार के काम धाम कर के दिल जीत के चल दिहिस। ए देवरू, तू बाबू आपन दिल ना छोट करो, हाँ? तुहाँ ऊपर वाले ओकर दुगना तिगुना दिहैं, घबराओ ना, जौन मेर सुखी रहबो कि जहाँ कहूँ बुजरो रहिहैं, सुनिहैं ई तो अघाई जइहैं कि आही, हमसे बहुत बड़ा गलती होइगा, आज हम राजा रजी तो घरम। तो उहे कही थे भौजी लोग, अपन ही मन मा सब जनी जाने रहो, अम्मा उम्मा आवे के बाद ना सुने कुछ। नहीं भैया, तुहाँ वैसे इतना बड़ा धक्का लाग दादा और धक्का दिया बा, केहू कुछ नहीं जाने पाए भैया, हमरे लोग से निश्चिंत रहो ना बाबू। हाँ भौजी, तो का जान लो, हमहू जाई था पानी वानी मूड़े छोप के सूते तनी, का करी, टेंशन होई गए। हे ललकी दखिनहिया, कुछ नाई, बूढ़ा उढ़ा से कहा जाए जब यहाँ करे। अब और का जीजी, मने बौरान है, हमरे लोग इतना सुतार देवर मिला है। नाही हो जीजी, एक थरिया खा ले, पची जाए बात ना पचे, केहू से कुछ नाई कहा दादा हमहू।